अरे हम कहत ही बगैर हमरे पूछे मरा घोषित कैसे कइ देहा? एक बात हमरो सुन ले, आप जिंदा होइके ना सबूत लावा, ता पेंशन लग जी। सबूत चाही इनका साहब, सबूत चाही। बाबू, दुइ टमाटर हम चटनी खा गए पीस के। अरे, ई साला दानव पैदा भवा हमरे घरे में। ओ चला घूमि आई मीना बाजार पिया, लइके मोटर कार पिया ना। चली घूमे बाजार, लेबै कंगन और हार, टिकुली लेब जैसे चंदा चमकदार पिया, लइके मोटर कार पिया ना। ऐ दादा रे दादा, बहुत गर्मी है। अबे मंगरुआ, मंगरुआ, अरे ससुर के नाती वही घरा में ओलियान रहा, बहरे ना निकल पाया। ये ससुर के नातिन धरती पे बोझ बन के पैदा भवा। इनके पैदा भा धरती में कांपत है। का बा बाबू, काहे बरबराता? दोपहर के नींद ना आवत है का? चुप! ससुर के नाती, वो पेंशन ले बड़ा तेज रहबू। खेतवा में कमवा के करी? ओए, कमवा जूड़े में होए कि दुपहरिया में होए काम? बस, ये जूड़ल देखू, और ये कटी भगवान देखा कहा, बदरी देखा, यक्को पियरा खेते से आए ना। हम भगवान न बन जाब, ठीक है ने? अरे भगवान न बन जावे, जा कमवा तो कर सकत है कि नाही? हाँ, जात है, कई लेब कमवा। हाँ, तो पियरा सब काट के फटाक लेके आवा। ठीक है, जात हूँ। और दिमाग ना खराब करा, बता दिया चाहिए। ओए भाई, नहीं रुका तो। बतावा। राम अजोर घर ये है? हाँ, ये है। कहाँ है वो? ऊपर। ऊपर? हाँ, ऊपर। अच्छा। चला ठीक है। धन्य हो बेटवा, तोहरे जैसा अगर औलाद रहे ने तो बाप सार एकदम निपोर जाए। का भा बाबू? का भा का यार, जितना तो तू पियरा नहीं काटा, मारे पूरा गेहूं हेंगाए दिहा एक तरफ से। अपने तो काम करबे ना करी, तो मैं नुक्सा निकाल देता कुछ न कुछ। हाँ, हाँ, हम नुक्सा निकालते हैं ना, अब उहे लाए हम हइये ही। तो कहाँ गोड़वा मुड़वा पर रख के पियरवा काटब खेतवा में? अरे हम कहा ताई बचाए बचाए काटा जात है, तू तो जैसे हम कबड्डी खेले है यार। बोला जिन फालतू, चलते काटा ते काटा दे, मूड ऐसो खराब है। एक काम करा तू, जिन काटा, जिन काटा, हम आदमी से कटाई ले, एक काम करा, वो भैंसिया गोबरा हटाई ले बस। जा, जा बच्चा, जा। ए भाई, ये तई रुका। का बा? राम अजोर घर जाना था का? ओ ना, एक लड़किया ही हम। कहो, एह नाम कै बाप हा तोहरे? का क्या? अरे यार, एह नाम कै बाप हा, पूरा गांव टहर डारे। अरे तो गौना में और राम अजोर, हाँ, दूसर के हो। अच्छा, अच्छा, अच्छा। का बा, कुछ आया है का? हाँ, चिट्ठी आया बा। चिट्ठी लाओ, देखी तो। एक मिनट रुको। लेटर आया है। हाँ, ले, पहले दस्तखत करा। ले। ओ, ए, 20 रुपये दे जा। केथक 20 रुपये, तू तो सरकारी है। अरे यार, सरकारी से नहीं मतलब बा तोसी। तो? तू 20 रुपये दे, बताई पहले। सरकारी के पैसा ना दीन जा, ठीक है ना? दे दा कि नहीं? ना ले। उल्लू सीधा करे चला हा तू। बताओ, कहाँ जाना, तोहरे बाप लगवा है सरकारी में। बोला कम। बाबू, बाबू! अरे ससुर के नाती, हुइया ते कहू के हुइया लाती है। हमार लागत है नौकरी लग, लेटर आए बा। एकदम यहाँ बाल बुद्धि का, पढ़े ना लिखे तोहार नौकरी लग गई। लेकिन बाबू, नाम तोहरे आए बा, वो हमरो ना समझ में आवता है। हमारा नाम आया है? हाँ। अरे देखी का पता जो नौकरिया करत रहे वही फिर से ज्वाइनिंग लेटर आए हो। देखा जल्दी, देखा तो। का लिखा है बाबू? बड़ा अनर्थ होइ जबे। का लिखा बा बताऊ क्या? ए तो ससुरी पेंशन ये कट गए। का है के? हमका मृत घोषित कर देहन। तू मर गया बाबू? अब हमार मूडवा खराब करे, बता देता है। सारे बैठ के खात रहा है। बतावा, पेंशन ना मिले तो खाना पीना कहाँ से चले? अबे कौनो जुगाड़ लगावा फिर। गाँव में ससुर के नातिन कवन इतना पैदा होइ गए कुल छना कि जौन आटे ऑफिस में जाए के हमार नाम कटवाए देहन, मृत घोषित कराए देहन। बाबू। कहो। एक बात बताई? अबे बतावा, मूड है बहुत गरम है शायद हमार। हमका लागत काल किया रहन, तोका पूछत रहन केउ। हमका? हाँ। हम कहाँ रहे हैं? हम ओका बताए ऊपर, तोसे मिले ना का हो? ओहो, तोहिन कुल छनही बाटू, मारू पेंशन के तो लाई गई हो। तो हम साइड बताए हमके ऊपर। अरे ऊपर मतलब ही कह दो तो अंदरवा है, ऊपर का मतलब कितना ऊपर हमका भेज दिया? तब तक आओ छत पे जाता है, सोवे का होगा, हम जानते हैं। अरे अब हम का बताई, जौन हमरा पेंशन पर ऐश करत रहू ना, अब ऐश करू करे रे। हम थोड़ी जानत रहे वो अधिकारी आते पेंशन वाले। चल साइकिल निकाल, जल्दी चलिए ऑफिस, चल। साहब नमस्ते। नमस्ते। ये बताओ साहब, हमार कैसे पेंशनिया कट गई? पेंशन कट गई? हाँ। अब रुका, देखी तो ऐसे कैसे बताए देब कैसे कट गई। का नाम है तोहार? हमार? हाँ। राम अजोर। राम अजोर, राम अजोर, राम अजोर। साहब के ऊपर चढ़ी ले। देखा था ये मुन्ना। राम अजोर, ये तो मर गया है यार। अरे साहब, हाँ एकदम मुरहिन का। राम अजोर तोरे सामने जिंदा बैठा, उनका कैसे मार डाला तू? अब भाई देख, कागज में तो मरे दिखावा गया है। अरे तो कैसे मरा दिखाए है, बताओ ता? हम तो जिंदा ही ना, हमार पेंशन चालू करा। यार हम जानते तू जिंदा है, तू जानता है तू जिंदा है, हम जानता ही। लेकिन यार कागज में मरे घोषित भा है, ये बता पेंशन कैंसिल भा है। अरे हम कहत ही बगैर हमरे पूछे मरा घोषित कैसे कई देहा? अच्छा हम आए तो रहे या तोरे घरे, नहीं तो गए ऊपर चला गए न तू। अरे ऊपर चला गए ने, अरे ये आवत तो का? नाही बाबू, जब ऊपर रहतू ना, तो इनका हम कहे ऊपर, तो हम बता के चला गए फिर। अरे हमार कहे के मतलब हम छता के ऊपर गए रहे हैं, भगवान खिया नहीं चला गए रहे साहेब। तो गलती हो गई यार, अब हम हुआँ मृत घोषित कर दिन भाई, अब पेंशन तो कैंसिल हो गई, तब हम का करी? एक काम करा, मृत जैसे घोषित करे है वैसे जिंदा घोषित करा, समझे? पेंशन के सवाल है, ओसे हमार रोजी रोटी चलत रही ही। अब ना हो पाए यार, हम कैसे जिंदा घोषित कर दे तोका? हम कहत है कैसे ना हो पाए? पहले ढेर चिल्ला जिन, रूम के बाहर चला त बताई दो। अरे रूम के बाहर का, अंदर बात करा, जौन बात करे को। चला पहले बाहर चला पहले। का साहेब धक्का मारता, बताओ तो पेंशन हमार चालू होते ने हंगामा खड़ा कर दिया, जानता कि ना? अरे चला, ये आपको चिल्लाता है। साहेब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहेब इनका पेंशन कट गया है तो ऑफिस में जाके हमका गरमाता है ये बुढ़ऊ। का बुढ़ऊ? बुढ़ऊ तुम ज्यादा चर्बी छाई है का? अरे नहीं माई बाप, चर्बी नहीं छाई है। हम कहत है हमार जौन पेंशन काहे कट गए? एक गरीब आदमी के बतावा, वही से रोजी रोटी चलत रही से, ये पेंशन ही काट देहन। कैसे पेंशन कट गई सर इनके? इनके घरे गए रहे हम, पूछे कहाँ राम अजोर, कहेन ऊपर चला गया है। वह साहब हम मृत घोषित कर दीन। ए साहब, ऐस ना कहे ऊपर चला गया, हम कहे ऊपर आ। ठीक है? हाँ ना कहे ऊपर रहा। अरे हम कहत है चाहे जहाँ हो, लेकिन मौके पर राम अजोर अबहीं यहीं बाटे। हम कहत है यार, कागजों तुम्हारा घोषित भा, कहे तो पेंशन मिल जाए। ए साहब। हाँ बुढ़ऊ। ए बताओ, हम राम अजोर है कि न है? अरे यार, हमका का पता तू राम अजोर है कि न है? ये बताओ, हम जिंदा ही आपके सामने खड़ा ही कि ना है? एक बात हमरो सुन ले, आप जिंदा होइके ना सबूत लावा, ता पेंशन लग जी। सबूत चाही इनका साहब, सबूत चाही। अबे बुढ़ऊ, तू हमका काहे मारे बे? ऐसन का मारे साहब। बुढ़ऊ, तुम का दिमाग खराब हो गया है का? कवन हमार दिमाग खराब हो गया है? ड्यूटी पे जौन अटा इंस्पेक्टर के मारे के सजा जानत है? अब ओका सजा हमका ना पता हो, जौन सजा फजा होले, चला जेल में डाल जाओ का हो। मारे जी। ए, चल पहले जेल में चल, बताए तो का। का बे लौंडे? हाँ बाबू। तै काहे दरोगा जी के मार दे? तोका देखे बाबू, तो हम मार दीन। अरे, अगर ससुर के नाती हम मारे रहे हैं, अपना के जिंदा होए बिना एक ही प्रमाण कम से कम मिल जाए, जौन जेबिया में धरे रही। अच्छा बाबू, हम जानते ना रहे। जानते नहीं बाटी। लेकिन बाबू, मारे यहाँ अच्छा मुरब्बा हो गया है। हाँ, तो ठीक है, चला खा। फिर आइए तू बुढ़ऊ, अबे तहार चर्बी कम ना भा? साहब, हम कहत है फालतू बोला ना, हमार पेंशन चालू करा बस। तोहका हम कहे रहे ना, जिंदा होए कुछ प्रूफ देबे तबे पेंशन तहार चालू होए। अरे, हम कहत है जिंदा होए प्रूफ चाही, ई ल्या मृत्यु वाला, एका कैंसिल करा, जिंदा वाला यह बा प्रमाण। का देखत है साहब, ई सब दिमाग लगावे के पड़त है। एक झापड़ मारे, हमका जिंदा वाला प्रूफ मिल गया कि नहीं? चला ठीक है। ये का काम हमार फटाफट कर दे। अनले होइ जे, तुरंत ना होइ पाए अबहीं। हमार तुरंत पेंशन चालू होइ चाहे, अब्बे के अब्बे, जानत है कि ना? जानता, पूरा खेत खलिहान में पेंशन के पैसा लगाए के जौन आटे हम खेती करी थे। जात है, काम होइ जे अब। अब कुछ ना जाने साहब, अब्बे के अब्बे हमार पेंशन चालू होइ चाही। हाँ, चल तो फिट कराए। हाँ, यही बिना हम कितना पुलिस दरोगा के मार दीन जौन आटे। बाबू मार खाया कि मारा? अरे ससुर के नाती, हम कहत हई एक रहपटा मारे तबे तो मार खाए है। अरे तू राम अजोर है, दिमाग तगड़ा लगाया। पुलिस वाले के मारे सर्टिफिकेट बन गए। अरे सर्टिफिकेट बन गए, आप चाही जवन करें साहेब। आप जैसा अधिकारी रहत हैं, बेचारे बुढ़वन का तो परेशान कर देत हैं, जे कहीं देखा पेंशन ही काट के ठेले, जाना गेहूं कटिया होई गई बा। इनके जैसे बेटो रहे, तू 100 से ऊपर पहुंच जाबे एक आध दिन ऐसे। साहेब, हमरो लाग गए पेंशनिया। काहे तोहार लाग गए? हम अबे बेरोजगार है ना। ए, पगला घंटा, अब फालतू बोला ना। साहेब, एका जल्दी जल्दी चालू करा, हम जाते तुरंत खाता जौन आटे चेक करब, पेंशन हमारे आए रहे चाहिए। हाँ, साहेब, जा, जा। साहेब, ये जिंदा वाला हमहू लाए बाटे अपन ना, उ सबको। चलू, चलू, कहत ही हम। काका, ए काका! अरे का यार, ससुर के नाती मारे है यार, लाग भाई, जरा धीरे ना बोल सकते? चाही टमाटर हमका। का कहते, टमाटर? हाँ। अरे पतउबा, जब देखा तब पहुंचा रहा, टमाटर का रेट है? का रेट है? अरे बहुत महंगा बा टमाटर, टमाटर ना मिल पाए। अरे जाए जा, दुइये तीन ठो बस। अच्छा, दुइये तीन ठीक, मतलब कमई मांगत है अबे तू ना। अरे यार, हमारे अकेले यही यार। अरे अकेले तो वहाँ ओका हमहू जानता ही, लेकिन यार अब टमाटर वमाटर महंगाई है, मांगे उंगे वाला काम खतम कर दो, खरीद के लावा करा। अब जाबे खरीद के लउबे भियान। कबे लौटे मंगरुआ? ई साला वही घरा मोलियार रहत है यार, बीसीआर लगाई देखत रहत हरदम। तो काहे भी नहीं लगवाया बीसीआर? असल में वो भैया ना, वो कंपनी से रिटायर भए पाए रहे हैं ना। अच्छा। हाँ। आई गए। का बा बाबू? अरे का बा के माई, हम कहत है अंदरवा का करे ओलियार रहतू, एक दो टमाटर लाई दे। बाबू, दो टमाटर हम चटनी खा गए पीस के। अरे, ई साला दानव पैदा भवा हमरे घरे में। बाबू, ये दाना वाना का बात है? खाए के, खाए के भूख लग रही। अरे, दो टमाटर रहन, हम कहते एक खाए रहन है, एक रखे रहे रहन है। राज चलता है फिर हम। हाँ, चला भैया। आ दाना फाना कहा जिन करा, ठीक है ना? अच्छा, आधा ऐंठू ना, तू हमका बता दे कहीं। काम हम सब हमें करी तो बैठे रहते अपना ही। हाँ, हमार कमाई खा दिया, हम तो हार गए। हाँ? हम वो हम सब करी थे। ज्यादा बोलू, टपर टपर ना, हम मारा लागब गिराई के। यही तरह बोलिए थे, माई चली गई जौन छोड़ के। अरे ससुर के नाती, तोहार वैसे माई, वैसे तू। जा भाग, अंदर जा, जौन मन कहे तौन करत जा। अपने मन कहे गई बाटी सब जनी।